बड़े भाई, चैनल के सब्सक्राइब करो। ते बगल में घंटा दिख रहा है, उसे टिन्ने दबा दो। अरे भाई, बहुत परेशानी है यार। का भो? का भो? अरे यार, बियाह उआ ना होता है यार। मतलब इतना बड़ा होइ गया, कमात खात हा, बियाह सियाह नहीं होता है तो है? कहाँ बियाह गवन होता है यार, कि बहुते ना यार। अच्छा, मतलब कहाँ शादी करवा दी, तू हमका का देबे फिर? आधा देबे कि ना, दहेज वहेज मिले तो? तो आधा का लेबे, डायरेक्ट उठा के मेहररुए ले लिया, का आधा लेबे? अरे यार, तू पागल हो गया है का? अउ का यार, ऐसे बतिये करता है यार तू। देखा, हम तोका बता देते हैं, जौन चीज ओका करबे, तोका मतलब दहेज वहेज एकदम दुगना मिले, बस जान ले। बताओ। ध्यान से सुना हमार बात। बताओ, बताओ, बताओ। लड़की वाले इहें देखुआर करे। पहला नंबर तू उनके सामने एकदम लंबी लंबी फेंक्या। लंबी फेंकब। अगर वो साइकिल दें, तू अपाची मांग्या। तो राम लाल दुआरे खड़ी करब यार। अरे पहले मिले है तो ससुर नइके, तू पहले ही खड़ी करे के सोच लेता, हाथ का घंटा पउबे। यार लेकिन मैं जगह को ना बा यार। पहले लावा, ओकरे बाद बेच लींजे, उहू में आधा पैसा ले लींजे। अगर दलाले का पूरा यार तू। अरे यार, तू शादी ब्याह में ये सब अगुवाई करते हैं तो इतना न मिले। अगुवाई करता है, दलाली करता है तू यार। अरे यार, तू सब जौन कही ओका पहले सुना ध्यान से। बताओ, बताओ। अगर अपाची दें तो डायरेक्ट स्कॉर्पियो मांग्या। अगर वो तोका कहाँ पंखा दे तो तू डायरेक्ट एसी मांग्या। तो का छनियरो लगाओ हुई का? अरे यार, मेहररुआ एक बात जानता हो, पूरा जौन पैसवा मिले बेच के घरा बनवा ले, हम एसी लगवाया। हाँ। सुना, अगर घड़ी दें तो चैनियो मांग्या। का? चैन का करब? यहाँ सब चैन ना चोरावे का है हमका। अरे यार, चैन पहने, अगर वो चैन दे ना तो उनके अम्मा के मांग ले। तो का करब उनके अम्मा के हम? उनके अम्मा के मंगलसूत्र नहीं मांगे के कहा दे दो का हम। हाँ, अच्छा। उनके अम्मा वाली चैन नहीं मांग ले। अरे यार, इस दिन कहा भाई। अरे सुनबे, पागलान हा का, वही तो मेन चीज फायदो है। बताओ। चैन वैन बेच लेबे ना तो बहुत चीज आई जी, जानता है ना? हाँ, तो कुल मिला के लंबी चौड़ी यहाँ के अगर लड़की वाले आवे तो। शादी तो 1 मिनट में तो आए हुई जी, ओकर दिक्कत ना ले, बस माल हेरा कोनो टाइट। दलाली लेकिन न दे भाई। अरे यार, मतलब देखा यार, मतलब 10 लाख देवा तो कम से कम 1-2 लाख तो दे देबे। तो यार, 2-4 दिन में मेहरारू उठा लीजिए। अरे यार, मेहरारू हम का करबे यार? जानता है, एक ही गाँव है सलवारपुर। अरे सलवारपुर को समीजपुर यार। अरे यार, पहिने वाला सलवार नहीं, गाँव का नाम है सलवारपुर। अच्छा, ये बतावे के पगलवा। हुआँ एक से एक लड़कियाँ देखे के बाद ना एकदम गोर, जौन जौन लड़की है ना, कसम से एकदम मजा आएगी। तो बताया यार, जुगाड़ उगाड़ होई तो। लेकिन भाई, वो है बस हमका कम से कम यार 1 आध लाख तो दइन दे। अरे बाद में 10-20 लाख देवा दे, तो 1 आध लाख रुपये ले ले यार। चला ठीक है, देखा अगर हुआँ अगर तू एक बार लड़की देख ले है ना, नजर मिला ले बस। कहबे हमका ये लड़की चाही। तो कल भेज दे, देख लेबे। लेकिन हुआँ देखा, जौन बताई तो का, अगर गाड़ी दें, दो चक्का दें ना, तो कहि दे हमका स्कॉर्पियो चाहिए। हाँ, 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 का जब जहाज देंगे, ट्रेनिये मांगे। हाँ, बस अगर चैन कहा तो तू इनके अम्मे वाला मांग ले, वो जानते हैं, हाँ। हाँ। सुना, जब तक शादी ना भा रहा है, तब तक तू एहम घूमबे ना। तो का करब, घर में बैठ के अंडा देबे? अरे यार, घर में नहीं बैठे का, जाए के तो पहला नंबर दिहाड़ी हाड़ी ना करे, नहीं तो कहे यार साला हमारा बिटिया जहाँ होती है दिहाड़ी करता है साला। एक आध महीना कंप्यूटर संप्यूटर सीखे, कह दे सर्विस करते ही। कंप्यूटर में यार हमका कंप्यूटर का ना आउते है। ओमे कुछ नहीं करे का, बस तोका बैठा रहे का है। जब लड़की वाले देखे ही हैं भैया तोरे लगे जैसे मोबाइल ले, हम फोन लगाऊ, क्या काम है, बस हम ऑफिस में बैठे हैं। शादी तो है 1 मिनट में हो या पेलबे तो करोड़ों में खेलबे। हाँ, तो 2 रुपये तो मिल जाए, दिक्कत ना लदान बा। चूतिया है का यार, मतलब यार तोका हम बैठा है। 2 रुपये का मतलब 2 लाख यार। हाँ, 2 लाख मिले के चाहिए। हाँ, हाँ। शादी तो आता है यहाँ, बस रुका, हम यही लगते हैं, हम बात करते हैं। हाँ। जय राम भैया, जय राम। हाँ, ये सलवारपुर लगा है ना? जौन लड़किवा कहत रहा मिला है, बस एकदम लंबाई चौड़ाई है, आर्मी के तीन दाएं भर्ती देखे है, लेकिन दौड़ में छट गया, तो का बताई हमें का। हाँ, तब की इंजीनियर बना दे ही एका, ये बढ़िया कंप्यूटर संप्यूटर चलावत है। इनके साथे आप बिटिया कइ दे है ना, तो एकदम रानी खान रहे। और दहेज जनते है काव लई है, 5 लाख इनका अबे परसों आ रहे देत रहे हैं, करबे नहीं भवा। गाड़ी तो आज जौन मन के तौन दे दे, मन के अपाची दे दे, नहीं पल्सर दे दे। ओकरे बाद जौन चीज अपने बिटिया के देबे, 2-4 दिन तो लौंडा घूमे, कहो। हाँ। कुल मिला के बिटिया तो है एकदम मौज करे, कसम से बता देते हैं। लौंडा एकदम साधारण है, सब सभ्य है बहुत। घर और एकदम आलीशान है, पूरा बिल्डिंग सिल्डिंग खड़ी है। चार पाँच ठे तो इनके हियाँ लेबर काम करत हैं, बस कुछ करे के नहीं है, बस रानी खान बैठे का है सिंहासन पे। चला हम कल बात करते हैं, लेकिन जान ले 5 से 6 लाख के बीचे में का तय कइ ले और एक कइ डाव अबकी शादी। चला ठीक है, हम कल आई सलवारपुर। ठीक है, जय राम भैया। जाने हो? हाँ। बात होइ गया है, बस तू तैयारी करा। तैयारी में आया है, दिक्कत ना बा हमार। हाँ। लेकिन तू यार कातरा 10 लाख देवा भाई, 2 लाख देवा होता। अरे तो यार, पहले तो अब बियाहो तो देखा तो बुढ़वा होइ जाता है, हमार सारे दाढ़ी साढ़ी बाढ़ गया है। ये तो यार पैसा ना, मन्नत मांगे ही। मतलब तू आश्रम वाले बाबा बनता है तू। हाँ। शादी होए लागे तो छोलवाए उलवाए बढ़िया चिक्कन बना ला, नहीं एकदम रानी खान लड़की पावत है। हाँ, चला ठीक।